1780 में, बल्कि वहू से एक दुइ साल पहिले, इतना बड़ा अकाल परा, दुर्भिक्ष परा अवध में कि ओहमा कोनो मनई के लगे कुछ बचबे नाहीं किहा, खाए पिए के हिसाब नाहीं रहा और भूखन मरे लागे लोग। कहूँ से मनई आवे, खबर आवे तो यह आवे कि फलाने गाँव में फलाने चला गए, ये मरि गए, वह मरि गए। मतलब मौत जौन होत रही, उ यस होत रही जैसे चिरई घर के ऊपर से उड़ के जात। कहूँ कोनो अच्छी खबर मिलते नहीं रही। तो आसिफुद्दौला कहिन कि देखो, हम एक चीज मानित है, और सीतारामो ई बात मानत रहे। सीताराम पूरी जिंदगी कहिन कि जौन चीज मुफ्त में मिले, ओका नाहीं लेके चाही, काहे कि ओसे खराब कुछ होइ नाहीं सकत। आसिफुद्दौलो इहे कहिन, वो कहिन, हम चाही तो खजाना में इतना पैसा है कि हम सबका अनाज दे सकित है, 2-4 किलो अनाज हर मनई के घर में पहुँचाए सकित है, लेकिन ई करब ठीक नाहीं। तो वह कहिन कि इमामबाड़ा जौन बनी, एका जे जे मजदूर बनइहैं, उन्हें जौन पैसा मिली, उ तो मिलबे करी, साथे में उन्हें अनाजो मिली। तो वह दिन भर मजदूरी करें, मजदूर लाग रहें, हजारन मनई, और सबका पैसा मिले और सबका अनाज मिले।